तुझको ना देखूं तो जी घबराता है, देख के तुझको मेरे दिल को चैन आता है। ए झिनकुआ का पापा, गाना बजाना तनी कम करा, आ हई हमार गोड़वा चला दबावा तनी निक कइ के। केतना तोर मोटकनवा गोड़वा पिराला या, जब देखा तब झिनकुआ पापा हमार गोड़वा दबावा, हमार गोड़वा दबावा, दिना रतिया त हरदम गोड़वा दबावत रहइली। सब अपने मर्दे क गोड़ दबावला, हमहीं एक ठी मर्द बाटी, जवन के अपने मेहरारू क गोड़ दबाइला। झिनकुआ का पापा, देखा दीदी बहिनी लोगन से तनी कम हमार शिकायत बतियावा, अपने ड्यूटी पे लगी जा। दीदी बहिनी लोगन जनिहैं त कहिहैं बड़ी खराब बाटिन बड़की जीजी, अपने मर्दे से गोड़ दबावती बाटिनी। आ जनते बाटा तोहरे अगर अम्मा देख जइहैं तेवरो भन्नी भद्रा लइके उतारी दिया तोहरे ऊपरा। यही के मारे देखत बाटा अकोरे खटिया बिछाए बाटी, ताकि हमार सासू मम्मी तोहार जौन मम्मी बाटी नाई देखी पावे, हमें आराम से गोड़ दबावा सकीले यहाँ। दबावा झिनकुआ पापा, लेट मती करा, देखा अब हमरे रिस कपारे चढ़ती बाय। हे मोटकनवा, देखू आज हमार तबियत नाई ठीक लागत बा, आज हमार खुदहिन हथवा गोड़वा पिरात बा, आज हमार नाई दबावे के मन कहत बा, आज त हमार दबाए दे, रोज रोज हम तोर दबाइला। ए झिनकुआ पापा, देखा कामचोरी हमसे मत बतियावा, जनला कि नाई, बहटियावा मत ढेर, दबावा जल्दी जल्दी, नहीं त अब दू चार लात मिली ना त छटक जाबा। का करी बाबू भैया लोगन, मेहरारून से त भगवान नाई जीति पवले बाटा, हमरे जैसन मर्द में कवन औकात बाय, अपने औकाते में रहइ के परी। दबाई देई मोटकनवा क गोड़वा, भूतवा सानित होई जाए, भूतवा बैठ जाए, नहीं त अब्बे पगलाई जाई मोटकनवा, हमरे माई बहिनिया के लगी अब्बे पहाटे। तनी बढ़िया से दबावा, का पाका कि नहीं छुअत बाटा, तनी बढ़िया दबावा, ऐंठी ऐंठी। अब का एतने तेज से ऐंठे लगला है, लगत गोड़वा तोड़ देबा हमार। देख ला बाबू भैया लोगन, मेहरारून के छछन, धीरे धीरे आराम आराम से दबावा त पाका कि नहीं छुअत बाटा, तनी जोर जोर दबावा त गोड़वा ऐंठ के तोड़ देत बाटी। बतावा कैसे दबाई हम? अब सही दबावत हई? हाँ झिनकुआ पापा, अबहिन त जाए के निक्का दबौला है, ऐसे दबावा रसे रसे, ऐसे दबावा जब तक हमरे नींद न लगी जाए। हे मोटकनवा, थोड़ी आज हमरो दबाए दे रे गोड़वा, हमहू तरस जाइल अपने मेहरारू से गोड़ दबवावे खातिन। दबाए दे रे, कुल मर्दे बतियावन कि हमार मेहररुआ बगैर गोड़ मीजे नाई सुतती। त का करी, हमहू अपने बाबू भैया लोगन से झूठ बोलीला कि 2-2, 3-3 घंटा ले हमार मोटकनवा हमार गोड़ दबावेले, जब तक हम अपने मोटकनवा के नाही नाही कह दे, तब तक हमार मोटकनवा हमार गोड़ दबावेले। ए झिनकुआ का पापा, अबहिन के देखा मजा मिलत बा गोड़ दबावा लेके, त रिस उस मती लगवावा, जनला कि नाई? हम देखा दबावा बावा मन के नाई मेहरारू बाटी, हम नाई दबाई बबाइबे। आ झटा झट गोड़वा दबाई के, आ हई हथवा के मालिश करा दबावा, आ हथवा दबाई के हमार कपरा दबावा तेल लगाई के। का रे मोटकनवा, त कवन खटनिया करे रे तोर एतना देहिया बथै पिराइले? इहै बाबू लोगन, हम्मे एक्कै बुद्धि उपाय आवति बाय, नहीं तोहले लोगन कौनो बुद्धि उपाय बतावा। हमरे त एक्कै बुद्धि उपाय आवति बाय कि अगले दिने मोटकी के बुकउआ में 8-10 बुकउआ मरचा पीस के बाबू भैया लोगन, हमार त उहै जियरा अब करत बा, ले आए के वही बुकवा से ले आए मालिश, ले मालिश। यह गर्मी में बाबू भैया लोगन लहर जाई, जतने भभाई वतने मजा आई। रोज का कसर एक्कै दिन निकारब अब हमें। वही दिन से भुलाए जाई मोटकनवा गोड़ दबावे, नहीं त बाबू भैया लोगन अब का हम बताई, जब से ई बियाहे गवने आइल बा हमार गोड़ दबावत दबावत जिंदगी रद्द होई गइली बाय। का करी, हमरो मतिया मारल गइल है, जौनी बुढ़िया से बियाह कइले हली है, सारा आपन जंगरा नैहरवा में गंवाए आइल मजूरी धतूरी कइके, आ जब से आइल बा यह बियाह गवन के तब से खाली देह मिजवावेले हमसे। ए झिनकुआ का पापा, का दीदी बहिनी लोगन से खुसुर फुसुर बतियावत बाटा, हमरे सुनाई नाई देत बा। तनकी तू हमसे बतियाइबा का, दीदी बहिनी लोगन से हरदम बतियावत रहाइल्या? देखत है बाबू भैया लोगन, गोड़ मीजत मीजत हमार सकलिया नाई पहचान में आवती बा, लेकिन जाई मोटकी भैंसिया यक्को दाई कहि दे कि रहै द बनवारी, अब मत दबावा। बतावा केतना हम दबाई, एक रतिया भर हम दबौते रहत, सुतब कबे? का ए झिनकुआ पापा, का वैसे झूरे गोड़वा मीजत बाटा? तनी बुकउआ तेलवा गहबरे लगाए के मीजे, काहे नाई तनी निक से मीजत बाटा? हे बुजरी, तोके हम तलाक दई देबे, तोरे साथे हमार नाई बीती, हम नाई रात भर तोके मीजी घासी पाइबे। नई नोचर रहली तब ठीक रहल है, अब त बुढ़ाई गईली तब त हमसे मिजावती बाटी। ए झिनकुआ का पापा, 15 लाख तिलक दहेजा लिहे बाटा, हमार दादा माई तुहे मोल नौकर खोजे बाटे, भुलाई गईला? तब तो कुली हामी मार के लिया आयल रहला है। हम गोड़ो दबाइब, हम खानाओ बनाइब, अपने माई के चुप्पे चुप्पे वादा कइले रहला है, तबे तू हमें पसंद आयल रहला, तबे हम तुहे पसंद कइले रहनी। ये चला केहू ना मानी, हमार मर्दा त मनबे करी हमें। अरे हम का जानत रहनी बुजरो, तोहरे अंदर मेहरारू नाम के कौनो लक्षण गुण नाई रही। 15 लाख दहेज तिलक लेके अइबू त नाई एको काम करबू। बनवारी, ए बनवारी, बाबू, कहाँ है बनवरिया? नाई दिखाई देत बाटे। अरे मोरी मैया रे मैया, ई तो हमारी अम्मा लगत बलावत हथी। अब तो हमारी आज अम्मा देखी तो खबै रोई बैठी के हम मेहरारू का गोड़ दबावत हई। ए झिनकुआ पापा, तू सुती जा, सुती जा, हम तोहर गोड़ा दबावत ही। झिनकुआ पापा, सुत्ता, सुत्ता बाई, सुती जा, हम बैठत बाटी। बनवारी, ए बनवरिया, ई का करत है तै? मेहरारुआ का गोड़वरिया बैठी के, आ? त मेहरारू का गोड़ दबावा बैठल है का? का भइले बूढ़ा, काहे तू इतना चिल्लाती बाटू आधी रतिया के? अरे हमार बुढ़ऊ, का हम बताई, अखिया से नाई हमें देखी जात बा, नाई देखी जात बा, ई हमरे घर के विपत्तिया, नौटंकिया, ड्रामा। बतावा, आजकल हमार बेटउआ के देखी रख कैसन जिंदगिया होई जाती बा। कहत रहली बूढ़ा, कहत रहली बूढ़ा, नाई करई, हम नाई निक लागत बा, मोटी भैंसी बाटे, हमरे बेटउआ जोग नाई बाटे। तुहू त देनी लेनी के चक्कर में कई लहलू बियाह। अब भोगा देखा रामलीला, रोज नया नया घर में तमाशा डरामा। राम राम राम, अरे मोरी मैया रे मैया रे, हमार बड़की जिज्जी, ई कवन पाप करवावत है हो हमार बड़की जिज्जी? जाए हमार बड़की जिज्जी, नरकवा में नाई ठेकान पइबू, मर्दे से गोड़ दबवावती हऊ। और ई हमार ललका बहिनी, नाई देखत रहलू है कि एतना बहस है बड़की जिज्जी कि हम अपने मर्दे का गोड़ बगैर दबवाए नाई रोज सुतीला। हमार पति परमेश्वर भगवान बाटे। हम रोज उनका दबाई के तबे हमरे उहाई आवैले। हाँ हो हमार दखिनहो जिज्जी, आज जाई के पता चलल, रोज दबवाई के गोड़वा तबे उहाई आवैले। तबे बड़कू जने एक आध दिन नाई रहते, बराते चली जाने, तबे बड़की जिज्जी खूब याद करैनी। अरे ललकी दखिनहिया, हम सपनों में नाई सोचे रहनी, सपनों में नाई सोचे रहनी हमार पतोहिया यह मेरी बाटे। अरे राम हो राम, हम नाई जननी कि ऐसन ऐसन अबहिन हमें देखे के लिखल बाय। हे बूढ़ा, तोहरे शरम वरम ही लागत होई, हमरे कथुआ का शरम, अपने मर्दे से गोड़ दबवावत बाटी। आ काहे ललकिया दखिनहिया बुढ़वा के बलावले बाटू? गौआ मन से जा तू बटोरिया बटोरी ले तू दुई चार गाय के मनइन के देखावे खातिर। तब हमरे लाज लिहाजी नाई लागी ये बूढ़ा, तब हम दबवाई लेब सबके सामानवा। और ई हमारे बूढ़ा देखत बाटू कैसे लटर लटर तुड़बुड़ तुड़बुड़ जबानी लगावती है बड़की जिज्जी, यहू के जबान लड़ावाला। हे हमारी अम्मा, हमार दूसर बियाह करवाई दे हमारी अम्मा, हम नाई मोटकनवा के साथे बितवाए पाइबे आपन जिंदगिया। जब से ई घरवा में आइल बा मोटकी, जिंदगी के कैलस तबाह ए माई, जिंदगी के कैलस तबाह ए माई। अरे हमार लाल, अरे हमार बच्चा, तू मती रोवा, मती रोवा, हम बिहने है वकील खोज के तलाक देवाई देबे। जा ए हमार बड़की जीजी, हम नाई जानत रहनी तू यह मेर मेहरारू बाटू, आ बड़कू जन के जिंदगी मार के तबाह कई के धई देती बाटू। देखती हूँ बड़कू जन कैसे रोवत बाटे। कहो भतार काटी नहीं ते, जब नाई अपने बड़कू जन के, कहो ए हमार बुढ़ंचो, नाई अपने बेटवा के कौनो गुण सहूर सिखा पावलू है, तो तोहर बेटवा रोइबे करी। मने हम कवन इतना बड़का काम करवावत बाटी, तोहरे बेटवा से खेत गोड़वावत बाटी, पेड़ी जोतवावत बाटी, गोड़वा त दबवावत रहनी, केतना मेहनत के काम बाटे गोड़ दबवाइबे। अरे हमारे अम्मा, लगा लगा मोटकनवा की अम्मा के हन फोन, आ कुल बात बता, आ कहो, कहो कवन गुण सहूर अपने बिटिया के सिखाए के भेजे बाटिनी। तुहू त हमार बड़ू जने, नाई त कहियो खुलला, नाई त कहियो कुछ बतावला। तुहू के त खूब निक लगत रहल होई गोड़वा दबावत के। आज जब ई बूढ़ा देख गई त नाई निक लागत बा। कहो दूनो भतार काटी उलेला, तोह लोगन बहुत कम बाटू, तोह लोगन नाई दबावती होबू गोड़। आइल बाटू ये बड़का सफाई देवे, आइल बाटू पंचायत तोरा हमरे घर के, बड़ी दम सीता सावित्री बने। हमहू तहार दूनो जन के कुल जानीला, जौन गोड़वा दबवावैलू, आ तोहला लोगन दबवावैलू, तब त हमहू मन पर का पवली है दबवावै के। अब जानबा करला दीदी बहिनी लोगन, देवर भौजाई में हंसी मजाक चलत रहला। हमार देवरवा खुद ही अपने मुँह से खुल के बताए रहल हवे कि हम भौजी दबाइला गोड़वा अपने मेहररुआ के। अरे हमार बड़की जिज्जी, जा जा हमार बड़की जिज्जी, ई कवन बात तू बोलती हऊ? कहिया हम अपने गदहरवा के पापा से मने गोड़ दबवाए रहनी है? आज तक तो हमार बड़की जिज्जी हम नाई गोड़ दबवावले बाटी। झूठ झूठ इल्जाम उल्जाम मत लगाया हमार बड़की जिज्जी अपने बचाए खातिर। तोन्हन के कुछ कहा ही के नाई परी। ई मोटकनवा का हमें चाल ढंग गुण सहूर ने नाई एक्को पैसा के पोसात बा। एन्हे का कर ली आला बाटी, हाथी बान्हि के पालब, हाथी बान्हि के पाल के खियाइब, अक्को तिरु नाई तोर तीन मोटकाना नानी, दलिद्रऊ का नानी। देख ला बहिनी लोगन, एतना हम पुरनिया होई गल बाटी, लेकिन ते मोटकनवा के बनाए बनाए हम खियाइला। का मजाल न मोटकनवा भैंसिया कहियो हमें एक रोटी पोए के पीस कूट के खियाई दिहे होए। और जब बहिनी लोगन खाना बनावे के टाइम होई, तब एकरे हैया तावन धरी, तब नखड़ा मारी, हमार कपरा बथत बा, त हमार देहिया टूटत बा, हमरे बुखार बा, हमार पेटवा दर्द करत बा। एक एक नौटंकी लगाई के रोज सुतली रही। ए हमार बूढ़ा, 15 लाख दहेजो लेबू, नौकरानियो चाही? हमार माई दादा नौकर खोज खोज बियाहले बाटे, ऐसे सुर में करम नाई 15 लाख दहेज दे दिए बाटे। हम वहाँ लोगन का रानी बिटिया रहनी, हम रानी बाटी, तोहर लोगन की नाहीं नाई बाटी, धूरी माटी मन का खटे वाली मेहरारू। अरे तोरे जैसन मेहरारू के हमने हमारे बेटवा पूछी लेले, उहे बहुत बा, नहीं तोरे जैसन मेहरारू कौनो नोनो तेल नाई डारी। चलू बुढ़िया, चलू बिहने जेलिया में बताइब, चलू ऐसे बोले जेलिया में, नहीं तोके बंद करवाए देहनी अंदर त कहली का, दहेज प्रथा केस में अंदर नहीं ठोकवाए देहनी न त हमरो नाई मोटकन ना रही। जाए दे अम्मा, जाए दे, ई बहुत डेंजर खतरनाक मेहरारू बाटे। का बताई हमारे अम्मा, कवने मेहरारू से हमार पाला परि गल, का बताइबे करी। चुप रहो अम्मा, जाए दे, मती बोल कुछ। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का